ओझा ये बोलवावत है। हाँ। ओझा ये बोलवइहैं। हाँ। हाँ? ये जौन देइहैं तोहका लेक बा, तू कहती हाँ लेबे। हाँ। अगर मान ला ज्यादा दे दिहिस, मान ला अपनो ही तोहरे साथे कइले हैं, रुक जा, हमार बात समझे पहले। हाँ, सुन लेहू। ये अपनो वाला तोहरे लगे कह दिन तब तू ले लेबू, तो काबू न लेबे। ये अभी ना तुहूँ आपन ओझा ले बोलवाए। हमका सब पे विश्वास है, हम केहू को ना बोलवाऊ। जेका जौन भेजे, ठीक है, एका जौन बीमारी है, तौन नहीं है ना। एका जिन कहो कि अपनो हमका दे। हाँ, बाद में ना पंचायत होए। एक आध ओझा बोलवा ली, जौन खास होए। हाँ, ये नहीं गिन लू, ये नहीं गिन लू। यही तो खास है। हाँ, इनका लग जावे। हाँ, हमार सब खास है, तोहरे मरचा दू परानी लग जाऊ, एक पलारी छीमी दे दू, वही माँ जी। हाँ, तोहरे छेड़ी छोड़े रहे, चुप बात समझ ना आए ना, हम तो कहते क्रियाकर्म चालू करा। हाँ, हाँ, क्रियाकर्म की कार करम, तोहरा बोलत कभो ढंग ना होए। अरे, वह, वह। का भा, आराम ना है का तोका? कहाँ आराम बा? जब देखा तब हमेशा ऐसे शरीर एकदम भारी भरात, मुड़ो। अबहीं देखा कि है, कुछ आराम भा कि नाय? कब तक, कब तक जौन ऐसे देखा के उहे आराम होए, बताओ, ई कई दिन चले इस तरह? देखा, जब वहाँ यार से हम देखा के आवत ही, वहाँ चोट ठेलवा देती यहाँ। तो ऐसन तरह हम जिंदगी में झेलत रहबे, यहाँ से तू देखा के उहे वहाँ से रच के हल्का न शरीर तुरंत फिर जा ठेली ठेलवा खोची खोचा लाग रहा, ओकर डायरेक्ट कहा ना उनका। हमारे भूत हमका दे, आपे भूत होए बाय परे, हम क्यों भूत परेत ना बाय परे, माँ जान ला दिन के दिन एकदम जान ला शरीर खतम होइ जात है ई भूते परेत के पीछे। एक काम करा ना, हो चला, हम उनसे कही ना एक करा जाए उपचार। उपचार करइन के परे, तू सब डेरात हा, ज्यादा डेरात हा, बतावा, हम अपने भाई बाप का बोलाई, नैहरन तक कबो ना हमका दुख तकलीफ होत रहा, नहीं तोहरन किया दुनिया के भूते परेत हम कही भाई पटीदार हैं, अब यहाँ नहीं हुई कि झगड़ा लड़ाई करता, हम कहू का, ओझवो से कहे है, हम कहे जितना रुपया लागे, जहाँ से आवत बा, वहीं कह दे, कहे हम करे के वहीं कह देते ही, लेकिन जब फिर वापस कह देता, तो हम का करी? जब रोज उन खोचत रही है, खोचत रही है, तो जौन आटा है, हमेशा ऐंठे रहत हैं धई के, उनके घर में खुदे ओझा बन के सब बैठा हैं। एक काम हम ही नहीं इतना बड़ा घर परिवार भरे में। चला, आज उनका दे समझाए कायदे से, ना फिर दूसरा जुगाड़ कीजिए। चला, जौन होए तौन देखा, देखी का उखाड़ के बाहर लेती। यहाँ पे भूत ले, हमसे नाय मतलब, यहाँ पे चाहे बैठवावे, चाहे जिन बैठवावे, हमका छोड़ दे बस, हमका जिए खाए दे। चला, ठीक है, चला, यही लागे, चला, बताओ। चला, चला, भाई, ये चला। चला। दीदी। हाँ। तोहरे बूढ़ा बूढ़ा ना आया का? नाही तो। हमका कुछ जरूरी बात करे के रहन है। वो तो ना यहाँ, कहूँ गा है रिश्तेदारी। तो कैसे होए बतावा? अब का कैसे होए बताऊ, कुछ का बात यह है? तोहरे सबके घरे के तरह कर दस ना है। बतावा आखिर हम ऐसे मरबे? रोज ये सब जानत हो तो खोज पेंच लगाए रहत है, आखिर हम इतना परेशान रही थी। भाई, हम केहू भूत परेत ना बय परब। सब कहत हन, "बैठवाए देई, बैठवाए देई," तोहरे सबके घरे के भूत परेत बैठा ना है ना। हम परेशान रही चारों ओरी से, अपनो झेली, तोहरो सबका झेली। अब भैया के या कहत है कि हमरे घरे के भूत आटे? ओझा कहे, और के कहे? ओझा कहे तो ओझा लाइक they भूत। हाँ, तो चला, तू सब, जौन आटे उ दे, तू ले, तोहार सारी सर तोहरे घरे के नाव आवत है, भाई, तोहरे बुढ़ऊ। तोरे बुढ़ऊ ठेलवावत हन सब, नहीं कर दस ना आई। ऐसा है सबके ऊपर हमरे बुढ़ऊ के करा, हम मरत रही त ना देखा त केहू का। तो उहे चीजिया ना, अब तोका सही करे बरे, तो हमरे सबके ऊपर झोंक देते हैं। पहले ही बतावा। ऐसा है छोटकऊ। हाँ। ठीक है, ऐसे ना आया कि सबके ऊपर झोंक देई है। नावो धई के दूसरे के नाव उकर के, घर में झगड़ा लगवावा जात। अब एकरे तू चक्कर में पड़े ना। झगड़ा ना, हम एक ना जाए जगह गए, हाँ, नाव जद्दी बतावे, लेकिन हम कहत ना रहे, हम ये इतना कहत रहे, जहाँ देखावे सुनावे जाई, हम कही हमार शरीर ठीक रहे, हम कुल घर भले रही, हमसे केहू से मतलब ना, ना जेके होए तहाँ करा, उहे तू बीमार होत रहू। अगर हमरे ऊपर हमेशा करत रही तो हम कितना संतोष बर्दाश्त करब, हमरे बस का ना, ना भैया झेले का, आपे भूत प्रेत लेत जा। सीधी बात यह, जहाँ मन कहे तहाँ पे के बन्हा उन्हा दे, समझू कि ना, लेकिन हमरे घरे आवत नहीं करे हैं, तो का बन्हाए छनाए हैं, ठीक है, केहू के ऊपर करे भी ना बन्हाए छनाए ना, ना, कुल हमरे ऊपर झोंकत आ जाए, दाएं हो जाते हैं। भैया, हम मुंह से देखा गया है ना, ये मुंह ठेले नहीं होए, तब तू ऐसे बैठी है। एस काम ना चले, ये सब सोझे मुँहे माने वाला ना है ना। हम बटोरब 10 ठी मनई। तो बटोरते ना, चाहे 10 ठी बटोरे, चाहे 50 ठी बटोरे। हाँ, तो बताए दुहू आज। हमहू आई बतावे, बता ना कहत रहे, आज खुलासा कहत ही कि तोहरन घरे क भूत आटे, हम तोहरे घरे क भूत ना बई परब। अब खुलासा कहत ही, अपने सास ससुर से बताए दुहू, हमहू बटोरब दसी मनई। तो बटोर तू ना है, हमहू अपने सास ससुर के बताउब, देखी केतना भूत है तोहरे। देखा। हमहू लेबै भूत। हाँ, ठीक है। हाँ। ले बारे तैयार रहो। हाँ, तैयार है। अब हुआँ परदेस में बैठा, परदेस में बैठा, तो हुआँ भूते ठेलता। ते बाटी ये ले। हाँ, तो नहीं हम ठेलवबे करब। हाँ, जेतना होए हमारे, हमका दे, दूसरे के ना लेबै, ठीक है कि ना? दूसरे के ना, जब तोहरा खुदे खाँची में बा, दुनिया के लइके आए है मालधनी भूत बा। अरे हुआँ ननियौरी, अजियौरी, दकानी कहाँ कहाँ घूमा निकरत बा, लइके आए, खा खा धरे हैं। खाए यहाँ तो कहाँ जाए उ? अच्छा, ई बतावा, खाए सब हमही है, तू ना खाए यहाँ, तूहू तो है ही घर में। हम ही घर में ही, लेकिन हमार तोहार जब सब दिन से अलग है बा, तो अलग है, तो भूत प्रेत सब अलग होई। समझू कि ना, भूतवा एक में न चले। काहे मलवा जब खाए त एक्के में रहन, तब भूतवा काहे अलगाए? भूतवा तो रहबे करे। सुना, सुना। तू आपे बाय परा, हम आपे बाय परा। बस, सीधी सी बात यह है। हाँ, तो हम आपे बाय परा, हमहू केहू दूसरे के ना बाय पर पाओ, ठीक है? हम कलहरत रहत केहू के ना देखाना, अब अपरी धइये सबका कल्ला पिया। कल्ला तो ना, अब 8-10 ठी मनई बटोरिये होए पंचायत। हाँ, तो जा जेका बटोरे को बटोर ले। हाँ, हाँ, तू आपे लिहू, देखाओ तो। लिहू। चला। जौन हमार हो। चला। चला, वही पुतरुआ यहाँ सब। हाँ, हम तो वही पुतरुए यही। और का? अभी तो खाया ओड़े मारे, आज कल्ला है। कस बड़का भैया हियाँ बाटे? काहे कचरत है यार? अरे कचरत ना रही, घर है तोरे घर है। घर घर मिलबे ना भैया, तुम वहीं आवे लागे देखत है खेतों में बैठा है। हाँ यार, चार पेड़ धनिया बो दे, ये गाँव में मेरे को मार चटनी खावा अच्छी जाती, सब उचार लग जाती है, तो दुनिया घास पे आई में। अब एमा तो साले कैसे पावत होंगे धनिया में? अरे जनता नहीं, चोर के बहुत दिमाग हो, तो हेर लेके हम तो ना हेर होए। का तही? हाँ बतावा। तई के आधा घंटा समय दे हम कहता हूँ। आधा घंटा? हाँ, तई पंचायत यह घर है। अबे पंचायत करत है राजू, यहू जमाना में। अरे अब का करबे, जब मनई मोहे कहे न माने, तब चार मनई अब आप सब तो जना है, 100 नंबर डायल करा, 102 नंबर, 12 नंबर, तो कावा नंबर आया था, पुलिस आ गया था। देखा, घरे में सब ना होती, डायरेक्ट लदवा ले चला जाए थाने। मतलब समझाए देबे, अब 10 जने अउबे, 10 जने बटुरबे, 10 रकम के सुने, कहियान मानिन जा, तोहार सब कहवा। चला मान यही तो ठीक है, और तो हम उहे जानी तो भाई क्या, एक दाएं, दुई दाएं समझाए दे, और तू उहे सीधा तो लग जाए। चला ठीक है, ना मनिए तो उहो करा जाए ना, जब कहते नहीं, जब सीधी अंगुली से घी ना निकला तो टेढ़ करे परत है। चला ठीक है, कब बजे आवे क्या है, कब? आज बस आधा घंटा बाद पहुंचा। आज हुए? आज हुए और का भाई, हुआ शादी भी आया, टेक में बर बयाना दिया है। चला, चला ठीक है, आओ। चला ठीक है, फिर आवा। जा, जा, निकाल कुछ। हाँ, आधा घंटा। ऐसे चढ़ाओ तो फिर घरे जा। हाँ, ठीक है, आए। जा। ये देखात ना है। ए कक्कू, कक्कू। हाँ, के है? हाँ, भौजी का बा? कहाँ तही? हाँ। कहाँ गए तोरे बाबू? बाबू अम्मा कहाँ कुंभ नहाए। कुंभ नहाए गए? हाँ। कहा तही हमरे दुआरवा पंचायत है, तनिक देर के तुहिन चला आया। ठीक है, ठीक है भौजी, चला हम। आ समय से चला आया। ठीक है, ठीक है, आवत। कहा तही बुढ़ऊ? हाँ। तनिक हमरे घर चला आया 10 मिनट बिना। तनिक के केथा बारे? अरे हमरे घर पंचायत यहाँ है, जौन हमार देवरनिया है, वो कहत है भूत ठेल देत यहाँ हमरे ऊपर। भूत? हाँ, तो उहे भूते के पंचायत है, वो देइहे हम लेबै। आज के जमाना में ई भूते के पंचायत के निपटारा ना हो। अब के कहे, अब वो ना मानत यहाँ तो कइ ले पंचायत। चला ठीक है, पंचायत कइ ले, काहे कि हमहू आ गया। हाँ तो चला आया, जल्दी के आया। चला ठीक है। का भा तोहरे पंचवे आइन कि ना आए? अबे आए तो ना यहाँ, तोहका बाद में कहे, तू पहले आई गया, कुर्सी उर्सी लाग गया है, चला बैठा, अउते हुइहैं सब। अरे पहिले का इहे काम बाटे, औरो तो काम बा घरे। हाँ, उ तो सही कहत हा, चला बैठा। हाँ, चला। बुढ़ऊ तू बैठा, हम जाई पानी ओनी ले। नहीं, पानी ओनी रहे दे, ले आवे क्या? सब पानी ओनी पी के आवत है। अब बुलावा आ जाए जल्दी जाए, थोड़ा फैसला हो, चली हम घरे। हाँ, अब पंचायत में पानी सानी नहीं पिए जाए। वो तो ठीक आटे, अब हम बोलाए है तो हमारे कहे के फर्ज आटे। हाँ, वो सही है, तो फर्ज आ, परेशान जिन हुआ ज्यादा। ठीक। जय राम। जय राम, जय राम। और? बढ़िया है सब, आपे सुनावा। आ गया? हाँ, हाँ। हाँ, महू गए रही, सहेजे रही। अच्छा। चल। नहीं, ठीक है, जरूरी है पहुँचब। हाँ, हाँ, सब आ गया है। अच्छा। आओ भैया, जय हो, जय हो। आओ, आओ, आओ। जय हो। खुश रहा भैया। आओ, बैठ, बैठ। बैठा हो। बैठ जाते हैं। हाँ, बैठा, बैठा। आ जाते हैं। हाँ, हाँ, आवा, बैठा। एक और कह रहे हैं, सीएम कह रहे हैं, उन्हें दिखाता है। आवत होइहैं, ऐसे कतो रास्ता में होता। हाँ। चलो ठीक है, तो फिर ये मुलाकात है। आइए। हाँ। भैया जल्दी कर, हमको छेड़ी चढ़ाओ जाके भैया। ले, छेड़ी छोड़े रहे, तो बात समझ ना आए ना, हम तो कहते क्रियाकर्म चालू करा। हाँ, हाँ, क्रियाकर्म। क्रियाकर्म की कार करम, तोहरा बोलत कबो ढंग ना होई। अरे, उहे, उहे। ये सहूरे है, पंचायत बटोरे यहाँ। हाँ, तो फिर बतावा, का, कैसे बात जाटे? अच्छा, का सत्य पंचायत करे? शादी ब्याह के ना, ना यार। तो यार, बतावे के चाहिए यार। भूते परेते पंचायत है यार। हम तो से यार देखे मिले यार, तुम लोग का। चुप रहा यार, बताओ, बताओ, उहे। ये भाई। देखा था, घर में जिए नहीं पावत ही, रहे नहीं पावत ही, तू ये बियाह गवन करे आए हा। हमका का पता, हमका का पता कि भूत परेत है, तो आज पहली बार हम सुनत ही। बनी रसोइया सुबह खाना ना खाए पाई जात। हाँ, खाए ना पावत ना, घोड़े से फूली जात यहाँ। बीमारिया फुलाइन दे गया हमका। हाँ, उहे बीमारिया देखात एक काम कर ले, जे भैया तू सब लाल ले जात, हम सब चली घरे। हम तो ये कहत ही, न हो तू जने आप निपट ले जा, का करबे रे, हमका चेक बुलाए। नहीं, नहीं, काका, ऐसे करा जात हो तो पंचायत करे आए हैं, पदे के बात बोला, ना हमरे कहती, ना इनके कहती, जौन बात कहा, पदे कहा, सामने कहा, आ पीठ पीछे कौनो बात सुनाई ना चाहिए। पीठ पीछे ना, पहले एक एक जने बोला, पहले समझा जाए का बात या का माजरा है। सही है। बिना समझे ना हो, सही है। खेते में काम करत रहे, लिया के सब कुछ चली आए हियाँ। बताओ, आप काम छोड़ के आए ही। अरे यार, समय के उपास नहीं बा। हाँ, तो पंचायत जल्दी जल्दी करत जाए। बतावा, पहले तू बतावा। हम काम करे। का बात यह है? हम का बताई, अब बैठी हैं महारानी, उन्हीं से पूछा। अच्छा, चुप, चुप मारा, तू बतावा का बात यह है? अटकी हमारे यहाँ का बताइए गाँव का। हाँ, बतावा। बात ऐसा है कि हमरे जो ना, ये सब रोज ऊपर ठेली ठेलवा, ठेली ठेलवा करत रहत हैं। हमार जौन भूत होए, हमका दे, हम ओका लेके तैयार रही। लेकिन इनके बुढ़ऊ खुदई पूजे यहाँ, आप भाई ओझा बना हाँ, रोज हमरे ऊपर ठेलत रहिए, ठेलत रहिए। का हो, हम अपनो कमाई खाए न पाई, रह न पाई अपने घरे दुआरे। बात यह है कि आप भूत परे त आप बय परे, हम आप बय परब। तू आपे ले रही है भूत? हम काहे आपे लेई? हाँ। ले। सीना जोरी बा इनके। काहे? काहे आपे ले? जब हम कलहरत रहे, केहू के ना देखात, तब तक खूब मजा आवत रही, खूब मजा लेत रहे ने। ना। जब अपने अटकी है, अब कल्लाता है। नहीं, आ के कहे? ओका पूछा, हम तो नहीं जानी के का आटे। वो तो हमार जौन रहन, हम तो आपे बैठवाए दी नहीं। ओझा गुनिया हमका इहे बतावत हैं कि एनही किया। हाँ। सब माल उठा उठा ले यहाँ ननियौरे का, जियौरे का सब खाए यहाँ, लेहे यहाँ गठरी तो जाए कहाँ थतिया। ओका ठेलत हन हमरे ऊपर आ। बोला हो। देखा, ये तो फैसला ना होत। हाँ। और ना ये फैसला हो न पाए। हैं? हाँ, हाँ। या तो ओझा हो, या तो सोखा हो, हाँ। हैं? हाँ। सामने मौजूद हो, तो एनहु तरफ से, एनहु तरफ से देखा है, हाँ। के कै भूता, के कै न होय, हाँ। के कै मालधनिया, के कै न होय, के कै मट्टिया, के कै न होय, के कै अजियौरे के आ, के कै ननियौरे के आ। हाँ। लेकिन काका, तब तो हमें पता लागे। अब ई कहा पंचायत बटोरे। तो है बात अपनी जगह सही है, लेकिन वो कहा यहाँ कि हमारे होबे न करे, हम आपे लेबे न करबे, ये कैसे है? एका तो हमें बारे पंचायत बटोरे ही काका, कि एका ये माने हम जहाँ कही हमरे साथे ओझा सोखा के लगे चले, एहू खर्चा दे, हमहू खर्चा दे। हम कतौ न जाब, जेके गर्ज होए ओझा सोखा लिया के आवे, हम कतौ न जाब न आउब, हमरे गुरु ना। अब देख ले जाओ। जबरदस्ती तो बाय। देख ले पंचायत में इतना जने आके देख ले कैसे बोलत हैं। पंचायती में अतरा फैसला ना होत। और का, सही कहा। एक बात जान ले। तो फिर कैसे होए? होत है ऐसे, मान ले एक है यहाँ तो वो जान तो उठा के करवा दे। यार। जहाँ के हुआँ जाए। बतावा काका, हम कहत ही, ई तो जबरदस्ती वाली बात भाई। हम कहा रोज देखाई, हमरे कितनी रुपया होए, रोज हम देखाई, हम कहत है, यह तरह भूत के फैसला न हो पाए, मूड़ फोड़ डवा तब न होए। नहीं, इनके कहे के मतलब ई है कि उनके बुढ़ऊ देखा सुनत हैं, हाँ। वो कह दिए थे, हाँ। उनके एक चवन्नी लागे कि ना बा। हाँ। वह चीज। इनके घरे में बहुत मतलब केहू देखे वाला ना है ना। हाँ। तोरे घरे में तोरे बुढ़ऊ का कहत हैं, कहे ना दे तू, वो पूज ले, हाँ, वो पूज ले। अरे त का घरा भरे के जाए मनई यहाँ देवतई पूजिहे। अरे तो का करे, परेशान रहते। परिवारवा एक्के रहन, अब सब अलग बिलग होइ गया, तो जाए परानी यहाँ ताई मनई देवता ना पूजतेन, एक परिवार के एक्के मनई देवता पूजत है, एका तुहू जानत हो। एका जानत ही, लेकिन अब बतावा ये तो आ। अबे न लेइहैं, हाँ? न लेइहैं त का करबू? कैसे ना लेइहैं? अब ई बारे तोका सका बोलाए अब बात ही है। हम कहत है मान ले न लेइहैं, कहाँ जा हमरे ऊपर कराए दिया। अरे फिर कराए न दे जाए। हाँ? काहे के मतलब होए फिर तोन। तोन होए। तो जौन करे को तो कइ ले, आपे पूरा इच्छा कइ ले। तो जल्दी लेकिन तू लेबू ना यहाँ पे। अरे, जल्दी करत जा। ना, ओमे नाम लिखा है हमारे यहाँ पे। नाव जद्दी ओझा बतावत, नाव जद्दी। हाँ, खुद कहते हैं। घर के नाती बतावा को, ओका लिया या दे, हमार बूथ देखी हमहू। हाँ, तो लिए तैयार हुआ तब ठीक है। हम तैयार रही। हाँ, बस। ओका बुलाए के ले आवे, हमार देई। ठीक है। मगर हम कतहूँ जाब ना। लेकिन जितना पैसा लागे, आधा तू तुहूँ दे करे। काहे हम तो आय निकरे तो आधा देक परे, न निकरे तो न देक परे। हम 1 रुपया न देब, हम आया, हम भूत लेबी न तैयार है, हम रुपया पैसा एक न देब। बिना रुपया के? बिना रुपया के लाई लेबू भूतवा? का हुआ रुपया दे रहे का? हैं? कहा भूत रुपया हम देई तब लेबू तू? हमार भूत आ तो हम भूत लेबी न तैयार है, मगर हम रुपया पैसा न देबी न। ये तरह की चाहिन करे तो एक फैसला कभो न होए। कभो न होए। कभो न होए। जान पंचायत की बात माने ना तो तबे हम तो रहित रहित खड़े बेहोश हो जाई। कहाँ बेहोश हो जाई, कहाँ ना है। तू कराई दे, उठाई झोंकवाई दे, ये बेहोश हो जाए। फिर वही बात करे यार। एकरे अलावा और फैसला हो ये गलत बात है, देखा, इनके हो देखा, देखा। काका, रुपया का, काका हो, सुना, उनके बतिया सुना। कहत ही, उनके हो तो उनके भाई सामान उनके घरे पहुँचे के चाही, हम तो इहे कहब। पहुँचाए दें उनके घरे, बलाइन खत्म। लेकिन हमहू कहत ही। करवाई दे, करवाई देखा, एकदम से करे बिना पैसा मजे के लागत बा, लाख 2 लाख रुपया ओझा मांगत, हम खर्चा मजे के बा। हाँ। हम हुआं से कराई थे कि भाई जहाँ से आए बा बाबा वहीं ठेल द्या, हाँ। वहीं कह द्या। हाँ। इनके ऊपर करत हैं, ते फोन लगा दे यहाँ पे बम्बई, इनके बुढ़ऊ बम्बई भाई बैठा, तुरंत झोंक देन। भाई उछरत यहाँ। अब फिर तुरंत कह देत हैं। अरे, अब कवन ओझा आग जौन 2 लाख, 2.5 लाख लेता हुआ है, ओकरे बावजूदो जान अरे, तो जब हम करे है। ओझवा सोखवा बड़ा ऊ वह जानकार है, जब ऊ इतना जानकार है, तो हमरे ऊपर कह सकत है? हाँ, कह सकत है। करत है। कैसे ना कह सकत है? सुना पहले, हमरो बतिया सुना। हाँ, सुना। कहत बा एक जगह भूत हो, अब तोहरे अजियौरे के आ, अब तोहरे हुआ, का बोलत ही, पहले अंत की रहू जहाँ? कहाँ यार अंत की रही? अरे हमरे खिया तू एक ही दाम ना आया, दूसरैया आए बाटू। हाँ, हुआ भूत या। तो पता करे, रामगढ़वा में। रामगढ़वा में, रामगढ़वा में। हुआ से आऊ, हुआ के सब माल उठा के लाऊ, तो सब हमरे घर में तो भूतवा लाग करे बाटू, एक जगह के ना आऊ। हम कहत है, जब इतना ओझवा जानकार है, तो उ ओझवा उठा के कह सकत है, काहे ना कह सकत है, कह तो फिर दे। वो करा देता है, लेकिन तू फोन का हुआ, फिर काहे ना करवा दे तू हमारे ऊपर? अच्छा, पहले हमार बात सुना, जौन कहत है, जब इकट्ठा करे त इकट्ठा रुपया उहे 1 लाख 2 लाख रुपया लागे। हम 2000, 4000 जौन कमाई थी उहे भरे के होत है, उतना दे दी थी, जौन हटवाई थी एक हफ्ता 2-4 दिन के देखवाई थी, फिर ओकरे बाद इनके बुढ़ऊ ठेल देते हैं, जब ये बीमार होइए। हफ्ता 2 हफ्ता के ना देखवावे, साल 2 साल, 4-6 साल के देखवावे। रुपयो तो चाहिए होत है। काका, अब बतावा तहाँ 2-2 लाख रुपये बताओ। अब थोड़ के होत है। अरे यार, अब हम कौन ओझा यार, अब जब से रुपया मांगत अब विश्वास 2 लाख रुपया ही अबरे मांगत होई कि हम इनके ऊपर फिर जर से ना आए। ना आए। अच्छा। हाँ। अब आज इतना इतना भूत आ, एक एक जगह खोद कहा था, कमो में कह दी, तब चार चार पाँच पाँच जगह के खत्म करे के। कितनी बड़ी बीमारी है। अब भूत इनके कुल है यार। एक झउआ में लेके नापे रही। तोरे बुढ़ऊ अरे कहीं आए ना, बोलाऊ कि ना उनका? हमरे बुढ़ऊ परदेस में यहाँ का करे हियाँ? हाँ, और का हुआ तो रुपये कमाता है आराम से, तो का देता मौज करत या भूत ठेल देता हमरे ऊपर। फुर्सत पाए नहीं है। काहे तुहूँ औते मौज करते, बहुत चला है बोले। ए भाई, जल्दी जल्दी पंचायत हम बोला दे बोझा, सौ में एक बात। हाँ। और नाव दाजी अगर निकालें तोरे, तो तोका भूत लेके परे, सारी खर्चा देके परे तोका। हम कहत है, हम भूत ले भी न तैयार है, खर्चा एक न देबे। ये गलत बात है, तो देखा भौजी, गलत बात कहू, देखा। देख ले, जबरदस्ती वाली बात करा। काका, दोनों जने बैठा, का करत है? और का दुनिया में समझत जा। पंचायती में लेन देन, भूते ऊते के, ई सब अब खत्म बा। अब यह सिस्टम बा कि तोहार हमरे खिया गा है, हम उल्टवाए के तोहरे यहाँ करा दे। एकदम पदे के बात बोले काका। कवन पदे के बात बोले यहाँ? सही कहा था यार। कुछ ना सही कहा था। काका, इनके ऊपर से उनके खिया जाए, उनके खिया से इनके खिया जाए। तो यार ऐसे लेकिन ई लेन देन वाला अब क्यों मानते ना एक बात बताई, इतना मनई पंचायती में आया है, लेकिन सबसे बड़ा पिचाली यही है। वैसे बात करत है। ये आया है पंचायत करावे। बोले, उ पिचाली रहा है तो गिन के लाए हैं इनका ना। हम तो कहते भाई, इन घरे ओझैया थोड़ बहुत ये ना हो जानत के। हाँ। ये यार, इनका ये सब ज्यादा ये झार लागत है। ये सोचा तो ये कि जान हमरे अंडर में आ जाए तो अच्छा, ले, मान ले, हम कुछ थोड़ बहुत जनबे करी था, हाँ। तो तुहू ते कहा तो ओझा लेके आए होते, जान थोड़ा जोन देते, हम लोग गठिया तो हमका थोड़ी रहे, मंगल भैया, हाँ। खेतवा से लौटा रहे, एक तसला जो ना छीमी इनका देत रहे, हम देखे अपने आँखों से। ले आ। हाँ। तब, वह बात या, जानता है। तब, हाँ, से देखा, गाँव देश में रहे, एक तसला छीमी, दुई तसला अरे यार, झूठ बोली है। झूठ बोलिए का, वो हमार खाता कि उनके खाता ही? हम कहत ही तोहरे कुछ कुछ इनका ना देते, तुहू तो इनका देते, जौन वो बोलत है उनका ना देते का? अरे रोज बोला, अरे बोला, यार, घर में बैठा बात खत्म कर, पंचायत वाली बात करा। बात भूते क होत यह है। अच्छा, झगड़ा कर, बात चली के तसला छीमी के। हम कहत ही, तुहिन दू जने बुजुर्ग हा, मान ले सब लौंडा लपारी हैं, मान ले एक गलत बोल जाए, कम से कम तू दू जने पद कर हियाँ। पदे करे तो आए है। और पद करता है, ऐसे पद कीन जाता है कि तू उनके ठेला, उनके ठेले। हम बतावत ही। अब ये ठेले उनके हियाँ, वो ठेले इनके हियाँ। हाँ, हाँ। यह एक ही चारा बा। हाँ। या तो जानत हो उठाई के उनके हियाँ झोंकवाए दे, जाए बलाए खत्म। मतलब हम उठी ना, हम चुक जाई है करावत। कैसे चुक जाए? चुक जाते यही, जब से बियाह भा, तब से हम साले भूते दिखावत ही। बतावा। पहले हमार कहाँ दिखावत हा? हम पंचायत ई पंचायत बटोरे भूत एक फैसला खत्म न होई। हम तो कहा थे सीधा, इन्हों घरे कहते सीख ले, इनके ऊपर ठेले, इनके ऊपर ठेले, ये दोनों करत जाए, एक हाँ, समाप्त सीख ले, आप ठेल दे जौन हमरे ऊपर। न तो आप ऐसे लगे एक बात तू इनके का ठेला, उन्होंने हाँ। ये कौन बात है? दोनों फैसला होए के चाहे कि अब यार, इसका फैसला थोड़ा होता है। यो बातें नहीं मानता, क्या करबे? हम कहा था बुढ़ऊ, कुछ मनई ऐसे तो वहाँ नाव दूसरे के लगाए के कह देते हैं, दूसर के। हाँ। हाँ, देखा इनका सबका कहे ना चाहिए। सुना फिर, सौ में एक बात, दो ओझा, एक ओझा हम बोलाउब, एक ओझा तू बोलाए लेहु पाए, लेकिन ये ना रही है। हम केहू के ना बोलाउब। ये गलत बात अब देख ले, बोलाया। अब दोनों ने केहू के ना बोलाउब। अरे सुना पहले, मान लिया दोनों ओझा वही बोलाए, तो? हैं? तो खर्चा वही दोनों दे। तो वह देख ले। चाहे एक जने बोले, चाहे चार जने, जे बोलाए, वह खर्चा दे। आए? चाहे इनका ही निकरे, तबो जे बोलाए रहे, ओका दे के परे, और ना बोलाए रहे, तबो अब ऐसे करा भैया, सुनो हमारी बात। हाँ, बतावा। देखा, ये हमें अटकी बात है। हाँ। हाँ। परेशान तू बाटे। हम ही ना भाई, यही। हैं? यही है ये। ये परेशान ना है। नहीं। तो चपर्रो बुकबे करी है। वो तो है ये यार। यस करा ना। हाँ। कि भाई, जैसे थोर थोर कइयो दाएं खर्चा देता है, हमू हमू करता है। हाँ। एक दाएं ऐसे हम सब एक बोलवाया। हाँ। और ओझो बोलवावा। अच्छा। हाँ? अच्छा। ओझो बोलवावा और जितना निकरे, वही लागे इनका दे दिया। और वहाँ पर पिंड कै लिया अलग। ठीक है, हमें पास सहमत है भाई, का करब, एक दाएं, हर दाएं दे लगे, एक दाएं तो लागे। हाँ, एक दाएं लागे। और का? चला, हमरे ई बतिया पटल यहाँ के ना पूछा। काहे ना टल रही है? हाँ, मुझे पहले पूछ ले। चला, हम दे देते हैं, लेकिन भूत तोका लेके परे तैयार रहो। हम भूत ले भी ना तैयार है, जितना हो सब हमारे देवाली के आड़े में कोने अतरे गौखा अलमारी में जितना होइए सब उठाए के दे दी। सब वहीं धर दी। हाँ। चला, तू भूत ले तैयार रहा। भैया, अब पंच के बात माने के परे, पंचायत बटोरे। हम कबो ना कहे कि हम पंच के बात ना मानब। ठीक है? ठीक है, मानत यह, यही बात पे अपने अटल रहू। हम अटल ही, तू आपे पहले, तू आपे लिहू। हाँ, ठीक है। ठीक है। जौने दिन ओझा समय होए, समय देख लिया, बता दिया, हम से बेकार। ठीक है, तो उनसे बात करे के परे ना। जान लग 3-4 दिन में हम जितना जल्दी हो सके उनका बोलवा ले घरे। ठीक है। एकदम ऐसे समय फिर दे जाए सब। जब ऐसे बोलवा लेबे तो सारा फैसला हो जाए। अरे, जे कहीं निकरे, जाए, दो तीन ओझा बोलवा ले। जे कहीं निकरे, वो आप ले। देखा, रुक जा, एक चीज और सुन ले। हाँ। जैसे ओझा ये बोलवावत है, हाँ। ओझा ये बोलवाई है। हाँ। हाँ? ये जौन देइहे तोहका ले एक बात तू कहती यहाँ लेबे। हाँ। अगर मान ला ज्यादा दे दी, मान ला अपनो ही तोहरे साथे कैले हैं, रुक जा, हमार बात समझे पहले। हाँ, सुन लेहू। ये अपनो वाला तोहरे लगे कह दिन तब तू ले लेबू, तो काबू न लेबे। ये अभी ना तुहूँ आपन ओझा ले बोलवाए। हमका सब पे विश्वास है, हम केहू को ना बोलवाऊ। जेका जौन भेजे, एका जौन बीमारी है, तौन नहीं है ना। एका जिन कहू कि अपनो हमका दे। हाँ, बाद में ना पंचायत होए। एक आध ओझा बोलवा लियो, जौन खास होए। हाँ, ये नहीं गिन लू, ये नहीं गिन लू। यही तो खास है। हाँ, इनका लग जाओ। हाँ, हमार सब खास है, तोहरे मरचा दू परानी खाए लागत। एक पलारी छीमी दे दू, वही माँ जी। हाँ, तोहरे तो रोजी ना तो खाए सोचे या कबो दे सोचे या ले सीखे या दे ना सीखे या, तोहरे मरचा लगबे करी। वह तो पूजे है ना इनका सबे। पंचायती में बुलाए के ये सब होए। ये सब है, सब झगड़ा का पंचायत है। तू एक बोलवा लेबू ना, तो कम से कम जौन तोहार यार, तू उहे पउबू। और का? और नहीं, अपनो जाई नहीं है। कौनो हमरे उनके ना छंगाई पंजाई ना है, जौन करे को अरे, पंचायतिया खत्म करा, टाइम ना बा यार। ये बे अटल करा, खत्म बात। ये तय है? हाँ। ये बोलवा में, हाँ। बता दे, तू आपन ले। आप ले। इनके जौन भूत रहे, उन नहीं है, ना इतना नहीं है, और का? सहमत है, ठीक है, चला। और ओझा बुला, कोई फैसला, ठीक है, हम सबका जाए के है। ठीक है भैया, चला जा। चला जा। चला, एक दिन लेकिन समय दे जाए सबके, हाँ, ठीक है, दिन दे। लेकिन भैया, टाइम से बुला ले हतन। हाँ, आपकी समय बोला सबका। ठीक है। एक बार एक विचार पहले से बा। हाँ, चलते भाभी, हाँ। ठीक है, जा। सबको समय देहन जाना। चला, कम से कम जौन कक्कू रहन है, पद एक बात बोले। बोले, नाहीं, लेकिन माने वाली नाहीं रही ये जौन दढ़िया ओझवा बा, हाँ, ई पिचाली है ना? मुड़वा ई छेमी खाए खाए के पूज लेहे बा। और ओझैया कुछ जानत है, पिचाली है ये, जैसे करत हुए बतावत है, हरा देत है। अरे तो गिन के ला रही तो उनकी तरह बोलबे करी, हमसे का मतलब है? चला, आ, तो हमका लागत है दिनों में ना देखात का? का बा? का बा? हैं? अरे, उ दब गए होई, हम 10 जने बैठा रहे। अच्छा, ई बात है, चला।